कल्ली भल्ली, देखित के करत है। जब ये आवत ही तब छोटका अपने नैहरे चल परी हैं, खाली हमहिन देखाइत बूढ़ा क आँखी। अबकी यही के मारे हम बूढ़ा से बतइबे नाई किहे, चोरी में भाग के आए है। हम कहे रहे छोटका अकेले। अब्बे जैसे बूढ़ा से कहित कि हम नैहरे जात हई, छोटका पहिले भाग लेती। रहे अबकी, देखिए नंदियउ के झार कैसे रहत हिन, चार चार ठो लड़किया लइके। काव करी, हम अपने मनई के मारा नाय रहे पाइत, हमार मनई अब्बे पीछन पीछन पहुँचे, चमगादर यस के मुँह लइके। आई गई घरवा ननद जीव जरनी, आई गई घरवा ननद जीव जरनी। हाँ, आई गई घरवा ननद जीव जरनी, ननद जीव जरनी, ननद जीव जरनी, आई गई घरवा। नाही सासू का बताए, नाही छोटी का बताए, हम सिधार देहे नैहरे। हाय जीव जरनी, सिधार देहे नैहरे। हाय जीव जरनी, सिधार देहे नैहरे। उनके चार पाँच लड़कियाँ हैं न बहिनी, जब ये अइहें कुल क लियाए अइहें। कौनो कहे हम्मे नमकीन दे दा, कौनो कहे बिस्कुट दे दा, कौनो कहे हलुआ बनाई दा, कौनो कहे पकौड़ी बनाई दा। और उनके माई क तो खुदे नखरा अपरंपार रहत है, के केतना झेल पावे। ए, अबकी छोटका झेले ना, पता चले छोटका का। जिज्जी के देखा, कल्ली बहिनी के सुन लिहिन आवे का तो पहिले न झोला झंडी उठाए लिही। हम तो सोचे रहे कि अब्बे हम निकर जाबे, ये तो हमसे पहिले निकर गई। जाए का ये निकर गई, हम ना निकर जाबे, हम हियाँ बनवे खियावे ताई ना बैठी रहब, महू जात हई अपने नैहरे। हाथ में 1 रुपया नाय बाटे कि हमहू गाड़ी मोटर से चली जाई। कुल हमरे मनई के कमी आ, कहियो न कहियो के ले 2-4-10 रुपया तहूँ रखे रहो अपने लगे। अब्बे हाथे में पैसा होत, गाड़ी मोटर करित, झनझनाए के पहुँच जाइत नैहरे। ई कैसन मेहरारू हमरे अगवा अगवा जात बाटे बैग वैग लइके? देहिया दसवत नीकै देखात बाय, तनी मोट ज्यादा बाय। हे मेहरारू, मेहरारू। लागत बाय मेहरारुआ सुनत नाय बा, और जल्दी जल्दी जाई आपन साइकिलिया लइके। अबे चलावत होई त हमार साइकिलिया जल्दी से पहुँच जात, लेकिन हमार साइकिलिया त पंचर बाटे, हम कैसे चलाई एका? लेकिन मेहरारुआ से कहब ना पंचर बा, कह देब आव चली अपने साइकिलिया से तोहका पहुँचाई देई। हे मेहरारू, कहाँ जात हऊ पैदराय? कवन है रे? अरे मेहरारू, पिछवा घूम के देखबू। कवन है रे पिछवा मेहरारू मेहरारू करे है? हम कहूँ जात होई, तोर काव लागत बाटे? अरे मेहरारू कहत रहे कि अउतू साइकिलिया बैठतू पहुँचाई देइत। ए पैदरे जाती हऊ, एतना तेज घाम होत बाय, ए घामे में जरि जाती हऊ। हमसे देखि ना जात बा, घामे में जाती हऊ। अरे तोहार मरद कहाँ चला गएन, पहुँचाए देहे होते। अरे केस बेगिया धइ दहो निचवा, आवा बेगिया लइके बैठा। रहि जा निमहुर काटू त हम बताइत तहार, बैठित हो तोहरे साइकिली पे, रहि जा। जवन चकमुंदर अइसन मुँह लेहे हया, घोंघा यस के मोछ फुलाए हया, मारब तहार मोछिया ओछिया उखड़ जाए। निमहुर काटू, आए हैं मेहरारू मेहरारू करे, ये हम्मे पहुँचाए देइहैं, बड़ा पहुँचवार देखात हैं। अबहिन तू हमरे मनई के नाय जानता, 7 फुट के हैं न 7, आइ जइहैं ना तो तोहरे मूड़े में एक बार न बचे। जवनी आई है बहुत मेहरारू मेहरारू करे। ए भइया, भलाई के तो जमाना ही नाय बा। ए तो रहा तो भलाई करे के, बड़ा भलाई वाला भय हया। और ना सुनात होए ना तो कहा देई एक आँख दुई हाथ है, अब्बे सुनाई जाए तोहका। जात है हमरे आँखी के आगे से कि ना जात है? ए भइया, ई बहुत खतरनाक मेहरारू देखात ब्या। ये आपन जान बचाए के भाग लेई। आए रहेन मेहरारू मेहरारू करे। अब तक उतना दूरे हम पहुँची होइत। यैसे रहत हन बहिनी एक एक जने, रस्ता में अकेले जाती हऊ, तोहका छेड़े वाले जरूर मिल जइहैं। लेकिन बहिनी, कबहूँ अपने आप का कमजोर नाहीं समझे के चाही। बे हमरे हाथ में पैसा होत, हमहू गाड़ी मोटर से चली गए होइत। आज हमार बिटिया आवे के कहे रही, एक जनी यस चोरी में भागि गइन नैहरे। जब कहा एक आखर बताए होए कि बूढ़ा हम नैहरे जाबे। अब्बे बताए होतिन हम रोक लेइत तब। हे सासू अम्मा, जात हई नैहरे। कैसन नैहरे हो? अबहिन एक जनी गइन भाग के बिना बताए चताए, अब तुहू निकर परी हो। जानत हो कि हमार बिटिया आवत बिया, और कहे रही है कि माई हो, भौजी से कहि दो नीक नीक कुछ ना कुछ बनाए के धई देइहैं। तो एक जनी तो चोरी चोरी निकर गइन, और तुहू निकर जात हो। ई नाय सोचत हो कि हमार नंदिया आवत बिया, लावा कुछ बनाए चोनाए के धई देई। ए सासू अम्मा, जिज्जी गइन त नाय रोक्यू है, आ हम्मे रोकत हो, हमहू नाय रुके वाली है। आवत हैं तो ही आवे कल्ली बहिनी, कह दू अपन बनाए बनाए खइहें पीहें। चला, मटकार मटकार चलत जा, लागत बा अब घरे में दोबारा ना आवे के बा तोहरे सबका ना, मटकार के चली हऊ। अब आई जाए यह घरे में दोबारा त हम बताई इनके सबके, दोनों जनी के हम ना ई घर छोड़ाई दिहे ना, त जानी। हमार त कौनो गिनते नाय बा, जौनिन ओर से जे अइहें मटकार मटकार निकर जाती हैं इन। कैसन माई, ये पैदरे जात रहीन है नैहरे? ए भैया, हम का करी? पैदरे जात हैं त जाए, चाहे पैदर जाए, चाहे जैसे जाए, हमसे बताए के गई हैं? पूछ ल्या, चोरी चोरी त भाग के गईन हैं। ऐ तो कहत बाटे कि हम अम्मा से बताए के आवत हई। पूछ ले, उहे बाटिन, हमसे बताए के गई हैं। देखा कैसे बुढ़िया चुंगली जोड़त बिया, हमार मनई टुकुर टुकुर हमहिन का ताके में लाग बा। का रे, तैं माई से नाई पूछे है एक्को आखर? पूछे है तो सासू अम्मा से, कहे सासू अम्मा हम जात हई, जब बोलबे नाई किही त हम निकर गए है। तो ये इतना कहियो है कि कल्ली भल्ली आवत हैं त आवे, हम बने खियाए ना पाइब। ये इतना तो कहि के घर में गऊ है, ओकरी बाद कब तू चली गऊ नैहरे, हमें पता ही ना चला। का रे, हमार बहिन आवत रही तो ऐसे बोले है? कहाँ सासू अम्मा हम ऐसन बोले है, ये तोहरे सुने में फेर होई गया है। हम तो कहे है कि आवत हैं कल्ली बहिनी ते आवे दे, तू तो बटबे किहू, ये कह के गए है। भला हम ऐसे कह देब कल्ली बहिनी का कि कल्ली भल्ली आवती हैं? देखा हमार पतोह कैसे बेटवा के आगे झूठ बोलत बिया। कहू ना है, कह के गयू है। देखा हमार मनई कैसे हमहिन का निहारत बाटे टुकुर टुकुर। अच्छा, हियाँ खड़ी होइके निहारा ना, हमार बहिनी आवत बाटे, जा कुछ मीठा उठा बनावा। जौन त कल के आन छोड़ाए के नैहरे जात रहे, उहे फिर मूड़े पे आई गया। ए हमरे मनई के कुल करामात या दूसरे का नाय। आवा, तू अब्बे घरे में आवत, आज तहार बताई थे। सब अपने अपने मन के होई गए हैं।